अलगू भैया, लड़किनी के अंदर चाहे हजार कमी हुए, कुल चल जाई, खाली एक चीज कंफर्म कराओ कि उ छोट छोट कपड़ा पहिर के इंस्टाग्राम, फेसबुक और यूट्यूब पर मुजरा तो नाई करत है। अगर मुजरा करत हुए तो कौनो बात शुरू करे के पहिलन बात खतम होइ जाए, हमरे लोग जाई अपने रास्ता। हाँ भैया अलगू, यका तू यह लगारे क्लियर कइ द्यो, हम यह मेर के कौनो परिवार अपने घर मा चाहते नाई हन, कौनो कर्मे नाई चाहित, चाहे उम्र भर हमार लड़िका रंडुआ बैठा रह जाए। वका मुजरा नाई कहा जात पांड़े जी, कौनी मेर बोलत हौ, कहाँ से बतुआत हौ? जैसा जुग जमाना यतना एडवांस चला गए बाय, टेक्नोलॉजी के समय चलत है, सारी दुनिया एडवांस होइ गए है, तो लड़किये काहे के पीछे रहे भाई? वनहू का पूरा हक है, अधिकार है। यस है भैया कि लड़किनी देखे आए हो तो ओकर गुण, ढंग, तमीज, तहजीब, पढ़ाई लिखाई, कद काठी, रंग रोगन, एकरे कुल के बारे में बात करो। नाचना कूदना ओकर निजी चॉइस है, ओकरे विषय में ज्यादा बातचीत हमें ठीक लागत नाई है। अरे तो अलगू भैया, जवन चीजिया हमरे सब जाना चाहित है, ई तमीजे तहजीब के अंदर आवत है। जान पौते नाई हो कुछ, अंतैनिया ढकेले हो धई के। उ खाना दाना न बनाई, सिलाई कढ़ाई और बाकी गुण न होई तो चली, चली नाई बल्कि दौरी भैया दौरी। लेकिन जौ कहूँ नाची कूदी उ फेसबुक पर मोबाइल खोल के, तब बिल्कुल नाई चली। यका स्पष्ट रूप से सुन लियो, हमार खाली यक्का शर्त है, बाकी न हमें दान चाही, न दहेज चाही, न कुछ चाही तुमसे। यका क्लियर करो, आजू बियाह हम कर के ले बाय। अब जौन एडवांस के बतकही तू कह दियो है, तो एडवांस हुए का ई कतई मतलब नाई है कि छोट छोट कपड़ा पहिर के अंग प्रदर्शन करे सोशल मीडिया पर। असल में इसको एडवांस होना नहीं कहते हैं, वो अब आने वाली पीढ़ी को बर्बाद कर रही हैं, भारतीय संस्कृति को रसातल में लेकर जा रही हैं 4 से 10 लाइक पाने के लिए। बप्पा, जेकरे नाचे कूदे ढंग होई, तेई तो नाची कूदी, ई कला हुए, एकर सब प्रदर्शन करत है ऑनलाइन। काहे तनखा भरे बाती खर्ची पूरा मामला खराब कह दियत बाटे। हमार उमिर निकरी जात बा, बुढ़ान जाइत है, एकदम बंटाधार करब न लपटियाओ, बात आगे बढ़ाओ। ए बिगाड़ू, चुप्पे बैठा रहना बे, यक्का कनपटी 50 झापड़ मारब, करिया धैली करिया, ससुर नहीं कर, बौरहा सारे बौचट। एका कला के प्रदर्शन नाई, अश्लीलता के श्रेणी में गिना जात है ससुर गदहा। कला के प्रदर्शन तब मानब जब कथक सीख लियो, भरतनाट्यम सीख लियो, शास्त्रीय संगीत सीख लियो और खूब कला के प्रदर्शन करो, रोज करो, तीनों टाइम करो, हमें कौनो आपत्ति नाई है। चुप्पे बैठा रहो जहाँ बैठा ना, देहिया भर नरम कर देता है हम। हाँ मिश्र जी बोलो, चुप रहे, काम नाई चली भाई। बोले की है कि जैसे हमरे परिवार में ई कुल चाल चलन हइये नाई है। हम अपने बिटियन का इतना छूट देबे नाई के हैं कि वह सरेआम सोशल मीडिया पर नाचें कूदें। लेकिन एक बात आप लोगन का समझे के पड़ी कि सोशल मीडिया अब आम जीवन का हिस्सा बन चुका है। अगर यह मेर के शर्त धई के आप लड़िका के बियाह हेरे जाबो तो बहुत मुश्किल पर जाई। बहुत बिरले परिवार बचा है जौने परिवार के लड़कियां सोशल मीडिया पर एक्टिव नाई हैं। पहली बात तो ई कि हम लड़िका के बियाह हेरे जाब काहे? अबहीं चिरौंजी लाल पांड़े के इतना दुर्दिन नाई आइ गए कि उन्हें अपने बेटवन के बियाह हेरे के पड़े। दूसरी बात ई कि सोशल मीडिया चाहे जवन हिस्सा बन जाए, भारतीय संस्कृति हमेशा सर्वोपर रही है और हमेशा सर्वोपर रहेगी। कौनो भी सभ्य समाज यह बात के कतई इजाजत न देई कि ओकरे घर के लड़कियां मेहररुआ चाहे 2 रुपया खर्ची, चाहे 100-200 लाइक खर्ची, सरेआम आय के यह तरीके के हरकत करें। नाई पांड़े जी, तो एका क्लियर सुन लियो, हमरे परिवार में यह मेर के कौनो चाल चलन नाई है। हमार बिटिया सोशल मीडिया पर हैं जरूर, लेकिन ई कुल हरकत कबो ना तो हम छूट दिहन है और ना अपने मन से वह शुरू किहिन है। हाँ, तो एकरे आगे कुछ पुछहिन का नाई है भैया। हमें पंडित जी का बुलाओ, दिन तिथि मुकर्रर कराओ और ठाट से बियाह कीन जाए। बिगाड़ू भैया, अब कुरहस मुँह लटकाए न बैठा रहा, तुहूँ हँस दियो, बात आगे बढ़ गए अब। काका, मौज न लियो, जैसे हमरा कहा समझाओ, मजबूरी में बोलन है, नहीं ना बोली। तोहार मजबूरी हम खूब नीक के समझित है बिगाड़ू बेटवा, अब दाँत न चियारो, शांतिपूर्वक बैठा। तो ठीक बा भैया, हम पंडित जी का फोन किहे देइत है, तब तक आप लोग बैठो और देख लिए हम व्यवस्था अंदर के।